जय राम चाचा। जय राम। अउ का भा, काहे तबियत डाउन है का? तबियत यार डाउन तो है ही है, साला खांसी उसी पकड़े है, जुकाम बुखार छोड़ते नहीं है यार। या के लिए बात लगे थोड़े। अरे बहुत दवाई कराए लेकिन साला आराम नहीं होता है। आज वो तो अबे मंगाए 250 के सिरप, 50 ग्राम के। लिया के लिए फिर? कहाँ बा? शाहजहाँपुर में। शाहजहाँपुर में? हाँ। तो आयुर्वेदिक दवाई देत हैं कि अंग्रेजी? सब देत ही। सब देत हैं? अउ का? आराम होइ जाई ना? हाँ, वही समूह लेके उते ही। कम से कम 5-6 दिन होइ गया, हम ठीक होइ गए। यार, हमहू के साला होइ गए 15-20 दिन यार, हमका तो आराम नहीं होता है यार। कहाँ से लेत रहा दवाइया? अरे, हम यही किठावर से लावत रहे। अरे, किठावर में बिना फालतू गया। हाँ? तोका ऐसे बढ़िया कि शाहजहाँपुर में आओ, देखा तोका एक से एक दवाई देंगे फिर, टानिक। चली फिर। चला। चला यार, देवा आज तो ठीक है रहना राम। चला आवा। आराम होइ जाए कहू। बिल्कुल। यार, बहुत साला तकलीफ है यार, आराम नहीं होता है। तोका एक पहले आप पूछे बतावा ग्राम तोका। चला ठीक है। ना अबे तक कब ठीक होइ गया होता। अलाउ नहीं है अंदर। हाँ? उनका बुलावे के पड़े। बुलाओ। ए वैद, वैद। वैद, नहीं दवाइया दा तो। अरे तो यार, बोले के सहूर नहीं, जैसे आए यहाँ कर्जा मांगे, वो रहन दे यार। यही तो दवाई दीन जात है, लीन जात। अरे यार, बता, इनके बहुत जोर बुखार रही खातिर, जुकाम बुखार सब पकड़े रही खातिर, जल्दी बुलावे पड़ा है तो जोर जोर। जोर जोर। आओ, आओ तो का? चला हमू यार, कतो बैठत तब दे, बुढ़ापा में नहीं खड़े खड़े दवाई दे। आवा, अच्छा आवा। ऐसा करे हाँ। कि किठावर में दुई गड़हिया है। हाँ। एक पूरब है, एक पच्छू है। सबेरे नहाया पूरब वाली में और संझा की नहाया पच्छू वाली में। और ओकरे बाद कपड़ा दिन भर जिन पहिरा, जिन रजाई गद्दा ओढ़्या, जिन आगी के लगे बैठ्या, तो खांसी, खोर्रा, खुजली सब दूर होइ जाए। आ एक हफ्ता लगातार के है, ये दवाई है। और सर्द चीज खाया। बस ये? हाँ, और सुबह शाम गड़ही में नहाया, सबेरे नहाया तो पूरब वाली में, संझा के नहाया तो पच्छू वाली में। आराम होइ जाए। और कपड़ा एक ठंडी वाला जिन पहिरा, और जिन आगी के बैठे, और डेराया जिन, गारंटी हम लेता ही, चंगा होइ जाबे। अगर शायद खजुली जिंदगी में तोहरे कबो न होई, चाहे नहाबे कबो ना। क्या जा। ऐसा मने खा दिला के? जा, चंगा होइ जाबे, जा। शाबाश बेटा। जा। बहुत बढ़िया मुन्ना। दवाई देत रहे ने। अरे, यह दवाई है यार, यह हमार परहेज है, हम नारी देखे तो है। देख ली, बीमारी बहुत खाली बताए ने यार, तो कहे दवाई दी। अरे, हम के इतना बता रहे हैं, हम चंगा होइ गए। चला। चला।